आप सभी माताओं बहनों को जीपी यादव यूपी 36 कॉमेडी टीम की तरफ से करवा चौथ की हार्दिक शुभकामना एवं बधाई। तो सबसे पहले बधाई उनका हम देबे, जौन मेहररुए अपने मनसेधू से उठत बैठत, खात पियत, हगत मूतत, हैया गाड़ू, भगवती गाड़ू, माटी दे ले, हाँ, लड़ाई करत ही। सबसे पहले उनका बधाई देत ही। और दूसर बधाई उनका देत ही, जो नई नई मेहररुए आई हैं, साल 2 साल वाली बियाह कइके, अपने मनसेधू कहे, "हे बाबू, हे सोना, ए जी, ओ जी, ए मिंकू, ए टिंकू।" तो दूसर बधाई उनका देत ही कि अपने पति का तनी समझ बूझ के बुलावा। और तीसर बधाई उनका देत ही, जौन बहिनी दीदी हरे, बिना मतलब बियाहन के, बिना शादिन के करवा चौथ भूखी रहत ही। और ओकरी बाद पेट पिराए के बहाना लइके घरे में बता दी, "आज हमार पेट पिरात है, खाने न खाबे।" तो तीसर